हाँ जी, बताइए, तुम्हें क्या दिक्कत है, क्या परेशानी है? हाँ? डॉक्टर साहेब, हे डॉक्टर साहेब, हमें चेक करावे के है, चेक करावे के कि केकर बच्चा हुए हमरे पेटे मइहाँ, चेक करावे के डॉक्टर साहेब, चेक कर दे तनी भर। क्यों, तुम्हें नहीं पता है तुम्हारे पेट में किसका बच्चा है? हाँ, तुम्हें नहीं पता है? हे डॉक्टर साहेब, हमें तो पता है केकर बच्चा पेटे में है, लेकिन एक जने हमार आदमी है, आदमी, वही नाहीं विश्वास करत है, वही कहत है हमार बच्चा वही ना होबे करे पेटवा में तोहे जौन है। हम का करी डॉक्टर साहेब, बहुत परेशान होइ गए हैं, हमें चेक कर दिया डॉक्टर साहेब। हाँ बताओ, क्यों नहीं तुम लोग विश्वास करते हो कि इसके पेट में जो बच्चा है तुम्हारा है? हाँ, क्यों नहीं विश्वास करते हो? जब हम इलेक्शन में खड़ा ही नहीं हुअन, तो चुनाव कौन में जीत गए? हैं डॉक्टर? हे डॉक्टर, चलो इनके चेक करो तो, चेक करो तो केकर बच्चा हुए पेटे मइहाँ। हमार तो बच्चा ना हुए, हम इनकार करित है साफ साफ। हाँ डॉक्टर, हमार लड़का जौन कहत है ना बनवारी, उ बिल्कुल सही कहत है। हमार लड़का कहत है कि बच्चा ना हुए, ई जौन मोटकी ही ना मोटकी, जौन बेड़ा बलेटी ही, ई पता नहीं केकर बच्चा पेट में लेके घूमत ही और हमरे लड़का के ऊपर थोपत बाटी। हाँ, एकै लड़का ना हुए हमरे लड़का के। हाँ, एकर बच्चा होबे ना करे, ई के जानी कहाँ से लेके आई है, ई अपने ना आशिक रखे ही, आशिक। हे बूढ़ा टूढ़ा लूढ़ा टुड़ंचो भतार काटो, तू काव कहा छु? तू काव कहती? तोहरे लड़का जौन करे है ना कारामात, वह हुए। हाँ, तोहरे लड़का के हुए, बनवारी टनवारी के हुए बच्चा, समझियो कि नहीं समझियो? हाँ, भतार काटो नखड़ा मारती बूढ़ा टूढ़ा टुड़ंचो। वही तो दहिजरी पूत इनकार करे हैं, इनके बच्चा ना हुए, इनके बच्चा ना हुए। तू रखावत रही भतार काटो, हैं? तू हमें दूनो जन का रखावत रही हूँ, जौन तू कहा थी भतार काटो। हे मोटकी, हे मोटकी भैंसियो, अगर तू हमरे अम्मा का ना उल्टा सीधा कुछ बोलबो ना, तो चढ़े लतवा मारब, मर जाबे। हाँ, मोटकी भैंसियो नहीं के, दिमाग खराब करत ही हमरे ऊपर, हमरे अम्मा के उल्टा सीधा बोलत ही, भतार काटो कहा थी, हरामजादी नहीं के। देखिए महाराज, ये तुम्हारे लोगों का ना घर नहीं है, घर नहीं है, जैसे मर्जी लड़ाई कर रहे हो, गाली गलौज कर रहे हो यहाँ पर। ये अस्पताल है, यहाँ पर लाखों मरीज बैठे होते हैं, तुम लोग की बातें नहीं सुनने आए, समझ आया कि नहीं आया? अगर यहाँ पे लड़ना है ना तो चलिए अपने घर चलिए, घर चलिए अपने घर, चल घर चलिए अपने। यहाँ पर आके लड़ाई झगड़ा कर रहे हैं, बताइए ले हाल। हाँ, पूरे पेशेंट लोग परेशान हो गए हैं। देखिए दोनों जनी, जो तुम दोनों जनी खड़ी हो, तुम बताइए, तुम बताइए, जो ये औरत जो लेटी है जिसके पेट में बच्चा है, वो सच बोल रही है कि झूठ बोल रही है? हम का जानी डॉक्टर साहब, हमका का पता है, हम तो ये देखे आन है। अउ नहीं तो का, हमसे सबसे काहे पूछत हो? हम सब जानित है, मने हम बड़की जीजी का रखाइत है कि काव करत ही, काव नहीं करत ही। तू डॉक्टर हो, तू चेक करो ना, तू बताओ ना कि केकर बच्चा हुआ, केकर बच्चा नहीं हुआ। हाँ, नहीं तो का करे डॉक्टर पढ़ी हो, हाँ, का करे डॉक्टर बने हो है? तुम जैसी औरतों का ना बात सुन सुन के, सुन सुन के मेरा तो दिमाग खराब हो गया। मैं भूल गया कि मैं डॉक्टर हूँ। हे ललका दखिनहा, तुहू लोग यही मेर बोले लागियो, हैं? तुहू यही मेर बोले लागियो, तुहू लोग का नहीं विश्वास बाटे, हैं? हम झूठ बोलित बाटे? नाही बड़की जिज्जी, ई बात नाही है बड़की जिज्जी, मने तू जौन बोलबो सचे होई, लेकिन बड़कनू थोड़े झूठ बोली है, बड़कनू तो सच बोलत है। अब केके बात विश्वास करा जाए, हमें तो नाही समझ लागत है बड़की जिज्जी, हैं? हम का करी बताओ बड़की जिज्जी, अब तू जानो कि तो बड़कनू जाने, हम नाही जाने थे बड़की जिज्जी, हमें बीच में घसीटो दादा, हमें ना अब झगड़ा हो जाए, कौन फायदा? और का बड़की जिज्जी, तू जौन बोलत हो हमहू का सचे लागत है, लेकिन बड़कनू ना झूठ बोली है, बड़कनू का बतिया भी सचा लागत है हमें तो। अब बताओ केके बाती पर विश्वास करा जाए? बड़कनू नीक है, तुहू नीक हो बड़की जिज्जी, हमें नहीं समझ लागत है, हमें नहीं समझ लागत है के सच बोलत है, के झूठ बोलत बाटे। हम सब कहाँ देखे न कुछ, हम सब नहीं जानित है। अब हमहू कुछ बोल देबे तोहरे तरफ से तो बूढ़ा हमरे पीछे पड़ जइहे लड़े झगड़े खरती, हाँ, और कुछ और फालतू बोल देबे तो बड़कनू कहिए कि देखो दखिनहा कोनो बोलत छिन, हाँ, नहीं तो का, ई पाए हम सब दोनों जनी चुप्पे चुप खड़ी है बाटन, हाँ। तुम लोगों का अगर पंचायत खत्म हो गया हो तो मैं कुछ करूं कि जाऊं? हाँ, जाओ अपने टेबल में बैठो आराम से, तुम ही लोग डॉक्टर बन जाइए। अरे नाही डॉक्टर साहब, अरे नाही डॉक्टर साहब, अरे चेक कर दे तो डॉक्टर साहब, बहुत जरूरी बाटे दादा, बहुत जरूरी बाटे। अरे दिना रतिया झगड़ा होत है हमरे घर में, यहाँ दिना रतिया बवाल होत है, यही पाए तोहरे लगे आवा गा है डॉक्टर साहब। अब तू ही एक सहारा बाटे हो, जौन पानी के पानी है करो, जौन दूध के दूध है कह दियो डॉक्टर साहब, कह दियो। का करे झगड़ा लड़ाई करे बा हमरे घर में यहाँ, कह दियो डॉक्टर साहब, बताओ, बताओ का सच है का झूठ, हम सब नहीं जान पाई थे डॉक्टर साहब, नहीं जान पाई थे। तो बवला के करत है, के करत है बवला रे बुढ़िया, के करत है? तू ही तो करत ही रे, हैं? तू ही तो करत ही बवाल घर में ही है। तू मर जाबो ना तो दुई रोटी हम सुख से खाबे, हाँ, सुख से खाबे। बताओ ले हाल, हम अतना तो कचुआए हूँ ना बूढ़ा टूढ़ा लूढ़ा कि मना कहा थे ना, जाए तो है ढकियल दी कहूँ, ट्रक के नीचे कट जाओ तू, कि तो ट्रेन के नीचे कट जाओ तू। हाँ, तू मर जाबो तो दुई रोटी फदला खाइबे और तोहार क्रिया कर्म इतना धूमधाम से करबे कि का बताई दी हमार, हाँ? बूढ़ा तू से हम कचाए गए ना, कचाए, हमार जियरा सुलगत है तुहे देख देख के, जियरे सुलगत बाटे। हे भतार काटो, हे भतार काटो, हथी नंदनो, तू बकवास करे भर ना, अभी साबित नाहीं भवा है। हाँ, अभी साबित नाहीं भवा है, जब साबित हो जाएगा तब तू बोलेउ। हाँ। और नहीं तो का, मोटकी भैंसिया, और नहीं तो का, तुहे तो मना कहा थे चढ़े लतवा मारी। हाँ, तू लात खाबे हू, बहुत दिन होइगा तोहरे लात नहीं परा बाटे। हाँ, तोहरे लात परी ना, तबे तू सझाबो, जौन उल्टा सीधा बकवास करती हो हमरे अम्मा के बारे में। हमार अम्मा कुछ बोलत नहीं रहे तुहे, आए ना मोटकी, आए मोटकी हथियो, हथी नंदनो। हे बड़कनू, हे बड़कनू, रहे दियो, का करे झगड़ा लड़ाई करा तो चुप रहो, चुपाए रहो, अस्पताल हुआ, अबे डॉक्टर साहब गुस्साए जइहैं, चुपाए रहो बड़कनू, चुपाए रहो। हाँ बड़कनू, रहे दियो, का करे झगड़ा लड़ाई करे तो कौन फायदा? हाँ नहीं तो का, अरे प्यार से रहत रहो, मिल बांट के रहत रहो, कितना नीक लागत रहा बड़कनू, रहे दियो, चुपाए रहो बड़कनू, चुपाए रहो, झगड़ा लड़ाई ना करो, चुपाए रहो। हम तो यह सोचित है, हम तो यह सोचित है कि चुप रही, चुप रही, चुप रही, बोली ना, बोली ना। लेकिन ये मोटकी ना, मोटकी हमें बोले पर ना मजबूर करत ही, मजबूर। हाँ, अतना हमें दुखी करे ही ना कि का बताई, हमरे अम्मा का उल्टा सीधा बोलत ही ना, अतना जोर से लागत है कि का बताई दी। हाँ। तो बोलतो नहीं, बोलतो नहीं, दहिजरी पुतऊ, तोहर खटिया निकले, तोहर मार दुनिया है, तू चला जाओ उखर परौ, दहिजरी पुतऊ, तू हमें जारे भुजे खाए लियत हो, हमें जारे भुजे खाए लियो। कहाँ 90 किलो के रहेन, 60 किलो होई के रहि गएन है, 12 ग्राम खून रहा, 8 ग्राम खून रहि गया हमार। तुहे देख देख के हम सुलगी जाइत, हमार खून सब सुखाई गवा बाटे तुहे देख देख के। दहिजरी पुतऊ, हैजा गाड़ू, तू चला जाओ यहाँ से, चला जा तू, तब्बे नीक रहत हरामजादा, चला जाओ। तू रुकी रहा, तू रुकी रहा, तू लियाबे हू, लियाबे हू, रुकी रहा, तू यहाँ पे चढ़े लतवा मारित है, रुकी रहा। आओ मारो, आओ मारो दहिजरी पुतऊ, आओ मारो। अबे रिपोर्टवा आवे दियो, रिपोर्टवा आवे दियो, तब तोहर बतइबे दहिजरी पुतऊ, तब तोहर बतइबे, तोहर खटिया वही लागे निकारब, वही लागे तोहर खटिया निकारब। हाँ, बताई दी थे, बताई दी थे, बहुत हम जरी सुलगी हन, हाँ, बहुत जरी सुलगी हन, बताई दी थे। चुप, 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 चुप। दिमाग खराब कर दिया, दिमाग खराब कर दिया, मेरा तो दिमाग एकदम खराब हो गया है। इतनी देर से बड़बड़, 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 बड़बड़ लगाया है। ये अस्पताल है, तुम्हारा कोई घर नहीं है जो चिल्लाई जा रहे हो यहाँ पर, चिल्लाई जा रहे हो, भतार काटी, सतार काटी, पता नहीं क्या क्या बोल रहे हो। तुम्हें लोगों को समझ नहीं आता है एक बारी क्या कहता हूँ मैं। ये अस्पताल है, कोई घर थोड़ी है, कोई चिड़ियाघर थोड़ी है जो चर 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 तुम लोग लड़ी जा रहे हो, यहाँ पे लड़ी जा रहे हो। समझ नहीं आता एक बारी तुम लोगों को। अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, हम बताओ का करी डॉक्टर साहब, का करी? हम अतना कचाई गए ना डॉक्टर साहब, कचाई गए ना बाटे। जेकर बच्चा हुआ, जेकर बच्चा हुआ, वह नहीं मानत, कहत हमार बच्चा हुआ ना करे, हम किधर जाई डॉक्टर साहब, किधर जाई, तू ही बताओ। हमार के सहारा बनी, नैहरवा वाले ना होइहैं, केके लगे जाइबे डॉक्टर साहब, तू ही बताओ। तब का करी, दुखियारी के दुख समझा करो डॉक्टर साहब, दुखियारी के दुख समझा करो। जौने बोली थे अपने दिल से बोली थे डॉक्टर साहब, दिल से बोली थे डॉक्टर साहब, का करी, कचाई गेन बाटे, कचाई गेन बाटे। ये दोनों जने ना महतारी पूत हमें जारे भूजे खाए लिया थे, जारे भूजे खाए लिया थे डॉक्टर साहब। बहुत दुखियाई गेन है, बहुत दुखियाई गेन है। अरे दादा रे। देखिए मोहतरमा जी, बहन जी, और मेरी बात एकदम ध्यान से सुनिए प्लीज, शांति बनाए रखिए और मुझे रिपोर्ट का टेस्ट लेने दीजिए। तुम्हारा डीएनए टेस्ट होगा और इनका डीएनए टेस्ट होगा, दोनों आपस में मैच होगा, तब पता लगेगा कि ये इनका बच्चा है कि इनका बच्चा नहीं है। प्लीज शांति बनाए रखिए और ज़्यादा बोलिए मत। मेरा दिमाग ना बहुत ज़्यादा गर्म हो गया है, बहुत ज़्यादा ख़राब हो गया है, और उसके बाद मैं छुट्टी ले लूँगा, क्योंकि मैं बहुत ज़्यादा थक गया हूँ तुम्हारी सबकी बातें सुन सुन के। ठीक है डॉक्टर साहब, हम तो चुपचाप वल्ली हैं, हम चुपचाप वल्ली हैं, जौन टेस्ट लिए के ले लियो डॉक्टर साहब, चुपचाप वल्ली बाटन हम। और तुम बताइए, टेस्ट कराओगे कि नहीं कराओगे? अगर तुम्हारे मन में पाप है ना तो चले जाइए, ठीक है कि नहीं? अगर टेस्ट कराना है तो बताइए। अरे डॉक्टर साहब, हम यहाँ का करे आएन है तब? टेस्ट करावे तो आएन है, टेस्ट करो, करो जौन करे का करो, हम चुपचाप खड़ा हन, कई लियो टेस्ट। अच्छा ठीक है, तब तुम्हारा टेस्ट होगा और इनका टेस्ट होगा। अब इसका जो रिजल्ट आएगा ना, वो कल आएगा, कल 11 बजे, ठीक है कि नहीं? ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, काल दे दियो तब और का। और जितना दर्शक लोग वीडियो देखा थे ना, कल रिजल्ट आई, कल जरूर देखा वीडियो, 11, 11:30 बजे वीडियो आई, तब देखो, तब पता लागी केके बच्चा हुआ, ठीक है कि नहीं? और चैनल जो सब्सक्राइब नहीं किया है, सब्सक्राइब का बटन, नीचे वाला लाल बटन जरूर दबाए के जाई।